भजन करो मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? भजन करो मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है? बुढ़ापा किसने देखा है? ए भजन करो मस्त जवानी में, बुढ़ापा किसने देखा है? ई त मौका बहुत बढ़िया बाटे कि बूढ़ा हमार अकेले बैठी बाटी, मोटकी बाय नाई, गइल बाटे घास काटे। इहे एक मौका बाटे कि बूढ़ा का फुसलाई के खेत बारी अपने नाव करवाई लेई, और जतना इखै बिखै गहना गुरिया बाटे कुल इनसे लई लेई और लई जाई नैहरे धयाई, और इन्हें नैहरे घुमावे के बहाना इनके लई जाई, इनसे पूरा इनका खेत बारी धन धर्म हम अपने नाव लिखवाई दी। अपने मर्दे के नाव नाई करवाई, अपने नाव करवाई लेब, नाई तो बुढ़िया के, अरे जौन बड़की पतोहिया बाटे, बड़ी तेज बाटी। एक तो हम देखो वैसे कुछ जान बूझ नाई पाइत बाटे, दिन भर खात ही घूमत ही मोटकी, यह चौराहा वह चौराहा, अरे प्रधान प्रधान से मिलत ही, अता नेता से मिलत ही, आ कहूँ कौनो बात बिगड़ी गए तब तो हमें कटुअरा मिल जाई, कटुअरा पकड़े के परी। हमरे एक जने बाटे तो उनसे कहिला तो उनके तो बुद्धिये नाई खुलत बा। यह एक मौका बढ़िया बाटे, चली बूढ़ा के फुसलाई, अब इनके नैहरे घुमावे के बहाना लई चली, कुल चीज खेत बारी घर द्वार अपने नाव लिखवाई लेई। और ऐसे ऐसे अपना नैहरे घूम लेब, जेवर गहना धई देब, हमारे अम्मा धई दे हैं जतन से। का करत है अम्मा अकेले बहरवा? और कब्बे से कहित बाटे अम्मा कि घरम चली आओ, कूलरवा चलाए रहने अम्मा, और चली आओ तू, अतना कस के घाम बाटे ही बहरवा बैठी है घामवा में। मने अब घाम वाम लाग जाए अम्मा, तो दवाई हेरे नाई अम्मा मिली, जानती है। ए साइड के घाम जकरे लाग जात है अम्मा, गर्मी उल्टी कालरा धई लेती है अम्मा। तू जानत ही कि तुहे हम कितना मोहाइत है, तोहरे बिना हमारी अम्मा एक पल नाई रह पाइत है हम। और हे अम्मा, आपन महतारी बाप हम भुलाए गए अम्मा, तोहरे चक्कर में। हम ई नाई जानित है अम्मा कि तू हमार सास हुआ, हम ई जानित है कि तू हमार महतारी हो, महतारी। और हम ई नाई जानित है अम्मा कब्भो। और हमारे अम्मा तो हरदम कहत ही कि बच्ची, अपने बूढ़ा का महतारी के दर्जा दिहो, महतारी के दर्जा दिहो। और अम्मा अपने यह खूंटे गठियाए हन अम्मा, तुहे हम आपन महतारी से ज्यादा बढ़ के मानित बाटे। ई देखत नाई हो अम्मा, नैहर नाई जाइत है, यही के नाता कि हमार सास अकेले रही हैं, यही के नाता हम नाई जाइत है अम्मा। और कूलरवा में बोलाए ने अम्मा, तनी ठंडाए जाता बा देहिया, मारे पसीना भीजी हो। का करी दुलहिन, यही लेटन खाई के, और जरा उबियाए जात है, यह जरा कहत रहा कहाँ जाई, तो यही बैठ गए, यहाँ अपन भजन कीर्तन करे लागन, राम नाम के जपे लागन। दुलहिन का करी, कहाँ जाई, तोहरे सूती बैठी रहो, यही नाता नाई कहन कि लड़के सूता है तो का जाई घर मा, यही नाते यही दुआरिया बैठ गए न। तोहर बुढ़उआ नाई है, गए हैं भैंस चरावे, अभी देखो कब आवत बाटे, मारे घाम के चिर्री बरसत बाटे बच्चा। हमहू कही था कि घाम वाम रहे तब ना जाओ, और कहन उनसे तोहरे बुढ़ऊ से कि दर दवाई, जनते हो घाम लाग जाता तो लागत नाई है, लेकिन नाई माने हैं, कहत है पेड़वा छाहा बैठ के और भैंसिया चराई लेबै, नाई माने हैं दुलहिन। अच्छा ये दुलहिन, तनी एक गिलास पानी ले अउती तो। हे दुलहिन, हमरे मुड़वा में ये सढ़ीलव काटत है, तनिका दुलहिन देखती काव खजुआत बा। अबहीं कलिया धुए रहन, मुड़वा मीजे रहन दुलहिन, मार मुड़वा भर फर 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 करे बाटे। तनी दुलहिन देख दियती का हुए हमरे मुड़वा में, रूसी उसी तो नाई पड़ गए बा। हलिया अम्मा, पनिया पी लियो। हाँ, हाँ, लाओ दुलहिन, मारे पियास के एकदम जीव जाता बाटे। जरे जा, इतना गर्मी की है बा, दयु बरसता नाई बाटे। हाँ, का जनी उनके घरे पानी ओराई गा बाटे, मनो भगवान के हियाँ। ई नाई कहत है कि एक लहरा छपक के बरस दिए तो जीव जुड़ाई जाए। दुलहिन, पनिया तो पी लिहन, जियरा जुड़ाई गए। और बच्चा, भगवान तुम्हें सुखी राखे। बड़की तो सुनते नहीं कौनो चीज गोहराए पे, बोलाए पे, मठिया जाती हमार कुल बात। और ए बच्चा, तनी मुड़वा में देखती हो, क्या जाने का खजुआत बाटे, देखो ढीला पड़ गया बाटे कि रूसी हुआ, तनी देख देती दुलहिन। तोहरे ही कुल विश्वास बाटे, अपन घर दुआर तोहरे ही कुल सौंप के कहूँ जाए के होत है तो जाइत है हमार बच्चा, लेकिन बड़की पे तो हमें रत्ती भर विश्वास नाई रहत है। हाँ, कुल उठा उठा ही नैहरे लइ जाती, हरदम हरदम चाहत बाटी कि घर दुआर हम अपने नाव कराई लेई। और हमार बच्चा, तोहरे ऊपर इतना विश्वास बाटे, तोहरे अंदर छल कपट तो बिल्कुल नाई बाटे, बिल्कुल एकदम निर्छल बाटी हमार बच्चा। तू हमार पतोह नाई, बिटिया हो, बिटिया। अरे अम्मा, तोहार मुड़वा त एकदम चिक्कन बाटे, चिक्कन। न ढीलौ बाटे अम्मा तोहरे मुड़िया में, और न ही रुसिया बाटे। ऐसे खजुआत होई अम्मा, गर्मी से, गर्मी से खजुआत होई। है नहीं तो आए रहेन इनसे अपने कुछ होशियारी में तो भिड़ाई दिही ढीला हियरे के। है नहीं तो गन्हात है कान मेर मुड़वा अवसाहिन अवसाहिन। छुए तो मने नहीं कहत बाटे इनके। है नहीं तो, लेकिन अगर ऐसा कह दिया ना तो बात बिगड़ जाई। कुछ प्यार से बोले के पड़ी बुढ़ंची, नहीं तो बुढ़ंची ऐसे थोड़ी ना हमरे नाव कुल लिखी उखी, ना एक्को जेवर देई ना गहना देई, वही मोटकी कुल लिख देई। और प्यार से बात करी, प्यार से। हाँ दुलहिन, बरवा तो हमार साफे बाटे, और अभी कल्हिया धोए रहन सझवा के, पता नहीं का खजुआत बाटे। ये अम्मा, कहत रहन ना कि अरे चलतिउ तो तोहरे नैहरवा घुमाए लाइत। अब कहत रहू कि तोहरे बाबू भैया से, भौजी से ढेर दिन होइ गया बाटे, भतीजी भतीजा से नाई भेटानी है। तो चलो अम्मा, ओ बुलरउआ बनवाए हन, चलबो? हम जाए के रहा नैहरे घूमे, तो एकरे पापा से कहे रहन चिथरुआ के कि अम्मा जाए कहत रही, तो चलो ऐसे अम्मा नैहरे टहल लेबे और अपना हिया अम्मा हिया चल जाबे, तो चलबू अम्मा? अरे हाँ, हाँ दुलहिन, नैहरवा हम तो जाबे करब। अरे दुलहिन, तू ही तो कहित बाटे, तू ही तो हमार बिटिया हो, बिटिया, तू ही कुल हमार सगरो अरमान पूरा करती हो। अरे मोटकी तो नाई पूरा करत ही, मोटकी से कहियन कहन रहन कि हमरे नैहरवा चल घुमवा लाओ, लेकिन नाई लइके गई। हाँ दुलहिन, चलो सपरा हन हम, हमें कुछ नाई तैयारी करे के बाटे, एक ठो धोती धइ लेबे और चली चलब, चलब तो तनका मिल भेटाई लेबे, वैसे हमार बाबू नाई आ पावत बाटे, ढेर दिन होइ गए भाई भतीजा का नाई देखेन, भौजाइन का नाई देखेन, गाँव गढ़ी का नाई देखेन, तनिका चलो मिल मिलाए आइब, जिंदगी चार दिन का बाटे दुलहिन, के रहत है के जात है, चलबे काहे नाई चलबे। चलो, अब तो हमार बुढ़िया जाए तैयार होइ गइल बाटे। अब तो लागत बा कि हमार किस्मत बने वाला बाटे, बने। बहुत हमार किस्मत खराब रहे ना, लेकिन लागत बाटे कि अब हमारे किस्मत में सुधार आवे वाला बाटे। लेकिन इतना खुश ना हुई, नाई तो कहूँ मोटकी जान पाई कि लइके जाती ही, तो अड़चन डार दी, अड़चन। ऐसे नीक बाटे चिथरुआ के पापा के फोन करी, जैसे हम बाटी ऐसे, और जैसे बूढ़ा बाटी वैसे लइके निकर दे। वही रास्ता में जाए कहूँ कपड़ा लत्ता चेंज कर लिया जाई, घर से निकल जाई, घर छोड़ दी, नाई मोटकी तो अब्बे ढूही लाग जाई, ढूही। कुछ कहत बाटू का दुलहिन? नाही अम्मा, इहे कहत है कि चिथरुआ के पापा के लगा फोनवा कइ दी, जल्दी से चला आवे। अब बैंकवा से 4-5 हजार रुपया निकाले अम्मा, इतना दिन के बाद नैहरे जात बाटी, और हमहू जाबे तो 5-5 किलो आम ले लिया जाई, इहे कहत रहेन अम्मा। चलो जा, कपड़ा उपड़ा अम्मा धइ लियो और रास्ता में ही कहूँ चेंज कइ लिया जाई, और गड़िया बन्हा के लइके आवत बाटे हरियन से, वही रास्ता में चौराहा बैठ लिया जाई, वैसे निकल दिया जाए। आज बुढ़िया हमार नाई देखात ही, नाई दिन भर इहे दुआरी रखावती रही, और न छोटकी देवरनिया देखात ही, दोनों कहाँ गई ही, और न चिथरुआ का पापा देखात बाटे। यहाँ पाँच गए, गए तो गए, कहाँ गए? लागत बा कि दाल में नमक काला है, कुछ तो गड़बड़ बाय। बिना बताए हम ये लोग गए हैं, कुछ तो गड़बड़ है। अब हम का करी, कवन उपाय करी, कैसे पता करी? चलित बाटे टोला मोहल्ला पड़ोसियन से पूछब, के जाने छोटकी कहूँ कुछ बतुआन हुई तो अबे जरूरे पता लागी हमें।